दिन भर चराइब रे बकरिया, कि हवे मरद पिएला, कि हवे मरद पिएला। अरे भौजी, वाह भौजी, वाह। अरे भौजी, बहुत निक गाना गाऊ है। कहाँ तू रहा, वहीं का गया? अरे भौजी, हमहू आ रहे खेत देखे। गाना बढ़िया रहा ना? अरे बहुत बढ़िया, तू एकदम सुपरस्टार हो भौजी। गाना ऐसे पियत है ना, अच्छा काऊ करी तब? उ भैया पियत हन, जानत है, लेकिन भौजी, लेकिन तू गावत रहू ना, बहुत गजब लागे, जियरा एकदम गरगर होई गवा, हरियर एकदम। अकिल ना पियत हन तो बकरी चरावे के ना पड़ते। अब भौजी? और ठीक बा। बियान बा? का बियान बा? अरे बकरिया, मतलब बच्चा उच्चा देहे बा? तू हरदम मजाक करता ना, यहाँ बच्चा देहे बा, देखा वो चरता है। अच्छा, कई ठे बा? एक ठे, एक ही दे रहे हैं, एक बच्चा वाली। एक बच्चा ही है, हो, हाय। तू मजाक करता गजब, हम एक बच्चा ही है। अरे भौजी, तो है ना, हम बकरिया कहत है। तू भौजी अपने नुबरा लेत हुआ हरदम। अब भौजी? और ठीक, कहाँ जात रहे? अरे भौजी, यहीं जात रहे हम, देखे हमके पतरका भौजी बैठी है, कैसन बकरी ओकरी चरावत है। का करी, पियत हन, जान त कमात धमात ना, हमके बोकरिन ले ले, अपन चराई फराई भी में अपन कमाब धमाब, हम अपन कुछ खर्चा पानी निकाले। तब भौजी? हाँ? एक गाना और सुनावा, कोनो बढ़िया गाना सुनावा। कौन गाना सुनाई, बतावा, जौन गाना वही गाना का सुनाई। गाना और सुनावा ना। ई पर के जौन गाना सही सही बा, ओके गाई के? हाँ, गावा भौजी, गावा एक कौनो। कि अरे रात भर नचाइब रे पायलवा, कि हवे मरद रंगदार। अरे, देखो लड़की कैसे? अच्छा। बहुत मस्त लागत ना, जरा एक बार अपने महतारिया के परा बा है। हाँ भौजी। एक आखनी गाना तू सुनाई देता छे। ते भौजी हमरे कहाँ गावे आओ, अरे, तू ऐसे बोलत हो। सजने कहन तू बहुत मस्त गाना गात है, एक आखनी सुनाई देता ना। अरे नाहीं भौजी, हमरे सुनाई दे, नाहीं आवत। अच्छा, आज के सुनाई दे का गाना। लेकिन भौजी तू बहुत नीक लागत हो, सही में भौजी। हाँ, तोरे भैया के नीक नाहीं लगती, तोहे नीक लागे छे। तो भैया के नाहीं नीक लगतू, हमें तो नीक लागत हो ना। अच्छा चला, छिनरा जिन ज्यादा तू अब। तू गाना सुनू भौजी? एक आखनी गाना सुनावे। अरे भौजी, कवन गाना सुनू? एक गाना सुनाई भौजी। अरे सोरहो सिंगारवा साजी जाई, भौजी देखा हमरे ओरिया हम तर जाई। का ई गावत है? हमके भौजी के सुनाई देई। ये तो गाना सुनावे के रहा। अरे भौजी के मरकवा कजरवा सबके दीवाना। हाँ, हाँ, तो तू का गावत है? दूसरा कोनो बढ़िया गाना सुनावा, बेवफाई गाना। नाहीं का भौजी? बेवफाई गाना सुनावा कोनो। खसियवा गर्दनवा दाबे हो का भौजी? नाही, ही और आप सोवत है। अच्छा। कोनो बेवफाई गाना सुनावा। बेवफाई वाला गाना? हमरे ना आवत भौजी बेवफाई गाना, तू सुनावा कोनो। हट, हमरे बेवफाई गाना ना आवत है। तब हम सोची सोची, सोची याद बात कर ले तोहरे। और भौजी? और ठीक बा। घरे दुआरे सब ठीक है? हाँ, सब ठीक है। कहाँ जात रह तू? जानत बताए तो का बोलता है, पूछा तो। अरे छोटू, बे बे करत भौजी। पकड़े ना आई है हो। देखत है? हाँ। देखत है? ये ऐसे ही आई भाई, देखत, देखा। अरे। भुखान में का भौजी? भुखान ना आई बा, भैया, ओकर पी, हरदम दूध हमें पिए है। अच्छा, पिए ना दे तू का? उ मार देत है के गिर जात है। अच्छा। तो भौजी? और ठीक बा। अब ये बकरी चराए बीते भाई। का करी भाई, जब कमात धमात नाहीं हन, बकरीन चरावे के पड़े। हाँ। और का करब? भौजी, बढ़िया गाना सुनावा तू। हाँ? हाँ, कौनो बढ़िया गाना सुनावा, झनकार भौजी, जौन दिलवा एकदम दरेरा की जाए भौजी। अच्छा, रुका। हाँ, सुनाओ बढ़िया। भौजी, तोहार आवाज बहुत बढ़िया भौजी। कि देवरा ढोढ़ी चटना बा, कि क्या भौजी? देवरा ढोढ़ी चटना बा, ई गाना पुरान होइ गया। नया कौनो गाना सुनाओ। तो कौन गाना सुनाई? तू जौन कहा वही सुनाई। अरे भौजी, देवरा ढोढ़ी चटना ना, ढोढ़ी चटना है। घर में घटत घटना बा के देवरा। का गाना सुना चला, अंताक्षरी हो जाई मार तहार। तो भौजी, तोहरी के नाई गाना हम थोड़ी गाइत है। तू भौजी गाना बहुत नीक नीक गावत हो। चला अंताक्षरी हो जाए, जल्दी से खेल ओल के जा, घर ना जे देखे का छिनराई करथन का एनहन। अच्छा भौजी। आजकल के लगे बैठब के जमाना नाई, जाना था कि नाई? हाँ भौजी, लेकिन तू बहुत नीक है, जे ना बैठो रे, वो बैठ जाए। तुहू काउ कहत है? इतना तम क्यों अपने लगे बैठे बैठे क्यों से बोली तोरे इतना, तो तू ऐसे ना केवल तोहिन भरे से बोली थे बस। अच्छा, हम नीक है कि नहीं भौजी? हाँ, तब कहे तू बढ़िया तोहिन भरे से बोली थे और क्यों से बोली तोरे इतना ही हम। जानत है भौजी, तू जे बहुत नीक हो तो घमंड करबे करत भौजी। ना? हाँ, नहीं ना, तू नीक हो ना, घमंड लगबे करबू। घमंड ना, तोसे ना बोली, तोसे तो बोली थी ना। आज बोलबे करा तू। अच्छा, अब है दूसरा, जैसे तू बतियात है, जौन मेहरारू देखिन का कहीं कि लागत है कुछ और चक्कर बा का, बैठ बैठ बतियात है। अच्छा, कहीं कि नाहीं, तुहिन बतावे। हाँ, कहबे करी भौजी। आजकल इहे चले नाहीं बा है, केहू केहू से बोले पावत है। तो उहे भौजी, हम उहे तो चाहत है भौजी। हाँ, तब? कि केहू ना बोले। तब गावे का के गाना? नाहीं भौजी, हम ना गाओ एको गाना। तू सुनावा, बढ़िया बढ़िया गाना सुनावा। चला, अंताक्षरी हो जाई तब। नाहीं भौजी। अच्छा भौजी, तू नैहरे में ये छेड़े बकरी चराए रहू का? हट, हम नैहरे अपने बकरी छूते ही नाहीं रहे, आई है छेड़ बकरी चरावे के बतिये छोड़। जब से यहाँ आए तब से हमार करम फूट के बकरी चरावे के पड़त है। नैहरे में का करत रहू? कुछ ना, एक थरिया खाई ले घूमी। लिखाई पढ़ाई किहे हो? लिपाई पोताई? लिपाई पोताई घर दुआर? ना, लिखाई पढ़ाई मतलब। हाँ, पढ़े है। कौने कॉलेज में? कैसन कौने कॉलेज में? सब कहते ना आड़ी बाड़ी में, तू आड़ी बाड़ी में पढ़े हो? नहीं। हाँ। आड़ी बाड़ी जान तो कहत हैं। लेकिन जौने में सुजिया पंजरिया ना मिलते, कानी गदहिया जौने कहत हैं सब। अच्छा। वही कब आड़ी बाड़ी कहत हैं। अच्छा भौजी बताई ना, तू जब ऐसे मुस्कियात हू ना तो बहुत नीक लागत हू सही में। हट त तू का, अरे बकरी हमार जाए ना तब है को खाए डाले को सब्जी उब्जी। अच्छा। जाए तो घर के बकरिया है, खाए डालत का बा? अरे नाही, खाए डालत का बने खावे। अच्छा। और भौजी? और ठीक बा। तब भैया दारू पियत हैं तब? बहुत तेज पियत हैं, काउ करी, हमरे कुछ समझे में नाहीं आवत है। भैया के एक दिन जहर